चला यार, जल्दी चला। हमके लागत है, ई गाँव में सब अब चोर निकलल बाटे। का बोलते हैं? यही खातिर जल्दी ससुरारी उसुरारी हम न जाइले। चला यार, घामो होई गा है इतना जोर। अरे, तो हमके मालूम ना रहल हो, ना तो जाबे ना करती हम। सुबेरे जौने निकल चलते हैं। अरे, सुबेरे जाके का करब? ओ। भैया। अरे भैया, संभाल के हो, संभाल के। का संभाल के? अबे तो हमारा मोबाइल का है। अरे, मोबाइल ना जाए यार, गलती हो गई, कहा कहीं तो। बतलात रहिन भैया। दू दू जने जात है, इधर उधर देखात नहीं, तो हाँ, आँखी कहाँ रहा फिर? अरे, तो हम इनके देखत रहली, हमके देखत रहली। कौड़ी धरी यहाँ। अरे, चला यार, देर होता। ए, अच्छा, जा भैया, तू जा यार। हम तो निकलते हैं यहाँ। अरे, तो जा यार। जा यार, हमका रास्ता तो खाली करा। ए, एक बात बताई, मारे मत, मार दे। ए, मार पीछू, मुँह मार बा। ए, पकड़ तो, एक पकड़। का हो रे? अब चला दी का? रुक जा, बहुत गुंडई सवार बाटे का। हम कहा था, चुपचाप रास्ता से निकल जा। ए भैया, तो फिर रास्ता पकड़ा। पतली गली में निकल जाने के है। अरे निकल जा, कहा था, यहीं मत है, हम जात है, ये चलो। देखत हउआ, वो पूरा गोहूँ गिर गइल बाटे हो। चलो हो। अरे, अरे राम राम। चल, चल, चल। क्या करनी था? कहूँ लागल तो ना होत, आराम से गाँव में आ गइली, बेइज्जती करबा का यार हमार? अरे। देखत हउआ यार, धोती में माटी वाटी लगा देला यार। चला, लाग जाए दिया, जे देखे कहे हग मारी। अरे यार। इसके का जौन है। चला आवा। ससुरारी जाते हैं तो धोती वोती सब गंदी कर देला यार। आवा यार जल्दी। चला। आराम से चलिए, ससुरा बहुत सरकट हो। बचा के चले। आराम से आवा। अरे हे सामान धान नहीं ना हमका। अरे देखत हउआ बंधा बोवल बाटे हो। हाँ। देखे चोरी वोरी ना करया। अरे चुप रहा यार। चुप का रहा, नहीं तू लिया सब। ऊपर का देखत हउआ हो? चिरैया उड़ाती तमाम तो। अरे चलते हैं यार, तू अरे पता ना का चिरैया उड़ावत हउआ, आवा नहीं बैठा। आओ भाई, आराम से। अरे, अरे, खड़ा हो जा यार, खड़ा हो जा। अरे राम राम। एकी बाप की दाढ़ी में आग लागे, कौन है रे ससुरा, खटिया ही ले लेते। अरे बैठ जा यार। का बैठ जाई? का? खटिया ही चिलिया है ना? अरे हम कहाँ है चली? तो और का कर? और का कर? यार, सुनते नाटी मारत हुआ, दमा के एक कंटा तू का मारा, तोरा अमरूद तूरत रही। बैठ जा आराम से, कहत है। अरे भाई, भाग, हेदे होदे घूमत हुआ हो। हमका मारा। रानी, हम जल्दी पहुँच जाए, सब खेते बाड़ी चल गइले, अपन अपन घास वास करे हो। घास छोले वोले गए हो। तब वही तो कहा रानी, जल्दी निकल ली है। ए, हाँ। ससुरा, ए, अरे भाग, भाग, मार रहा, भाग, भाग। अरे जल्दी आ रे। अरे, का भइल हो? ए, तो तोही नहीं है बे। का भैया? अबे तो तू वही है जो वो लड़ाई भरे हुआ ए, आराम से निकल लिया भाई। के है? अच्छा बताओ ना पहले। अरे हम रिश्तेदारी वाली रहली है। के के आए? अरे हे जो हमारे ससुराल बाटे हो। तोहार? तब? आओ, अच्छा बैठो। आओ, डरा ना आओ। मरबे तो ना रे। नहीं, आओ। ए भैया, तू साला कूदे के साथ हमार जी फूले पर। ए भैया, हमार जी करकरात। अरे यार, मत गिर। ए भैया। अरे ससुरा मार दे का रे? इज्जत पानी नहीं करत, वैसे ज्यादा गद गंगा। अबे। हे भगवान का। अरे आराम से बैठा था तो फांसी नहीं बने। हाँ, पहले हम पूछ के आवत है। के है? ए भाई, जुआरा हमार गिर गा। भाई। बैठ जा। ये बैठे रहा, हम पूछ के आवत है। का पोछी, हाँ? पूछ लेब के है तो सुबह। हाँ, चल जानी हमार मुँह शीशा पोछिया। वही बात है जी, जौनी के रस्तवा में मारे रहली। अब कसा निकाल ले। ऐसा करा, चला निकल चली है नीचे। मारे बाप। तोहरे पीछे हमारा गतिया। हाँ? एक यार आँखी से बहुत धुंध देखाता, एक आँखी से बहुत साफ देखाता। भैया, के पंखा है का? ना हो, तब पंखा तो ना बाड़ी हो। हाँ। मालूम ना है। बैठ जा, बैठ जा, जानता है इस बारे में, बैठ जा। हाँ, पहले बताए होते हुए तो इस जा रही है। भैया, हम नहीं हमें क्या पता तुझसे के है? हम नहीं चिन्हत रहे। एक तो तू पानी वानी आओ। अरे तो तोके ना मालूम होके चाही, कसो के ना कि हम रिश्तेदार हैं तो। अरे वो हमार डंडा। घर देत बानी। और बढ़िया है सब ना? हाँ, सब ठीक बाटे। इतना काहे डरा था? चुप बैठा। बैठल बानी यार। यार, पानी वानी मंगा दा यार। कुछ लाया नहीं, मिठाई उठाई? अरे, एमे कुछ ना हो। भैया। डंडवा बढ़िया बा। अरे यार, डंडा काहे देखावत हुआ यार? यहाँ तो हुआ मारे थोड़ी जाए था हम तो। पहले ये बताओ, का नाम है, कहाँ के, यहाँ आओ यहाँ? आए? का नाम है घर वाले का? यार, इनके नाम का हो? मेवालाल। मेवालाल नाम बाटे। और सारे यहाँ आए यार। राम राम, तू कैसे काम करे यार? अरे छोड़ यार। अरे यार, जल्दी आवा। का आई? लेकिन यार, समझ में आवता तो घरवा तो यही बाटे हो। हमके लागत है ससुरा उहे बकचोद आदमी बाटे जो भगा देले। चीन्ही पहचानी तो नहीं। अरे हम तो चिन्हत रहनी ना ओके। ऊ नहीं चीन्ही। चल ससुर के मार के पियो के हम टूटन चपका देनी रहे का। दूसरे किया देखा नहीं। तो हाँ तो। ये देखा गडेला लड़ा ठंडे। ए बच्चा, हे, हे, नहीं आवा। ए बच्चा, तनी सुना था। आज यही बतावा, ई घर के मालिक के हो? तू ही ना है ना? हाँ। तो ठीक बाटे, बैठा और घर से केहू के बुलावा यार। अरे हिने आओ। अरे हिने आओ। हिने आओ, कहाँ थोड़ी ससुरा सुनत ना रे। हाँ तो है। अमित यादव खड़े खड़े पाड़ो, जा घर से केहू के बुला के ले आवा यार। बैठ जा, बैठ। बैठा। ठीक है, बैठ। भैया के बुला के मैं। भैया के बुला के औला, बस ठीक बाटे। का करत हुए यार, निकरत ना हुए। का इनका हम बार बार के आ जात है यहाँ? कहो तुमका मारे फिर आई है। अरे यार भैया, तू गलत आदमी समझे ला हमके यार, हम यही घर में आइल बानी हो। का करे आई तो बताओ। अरे बस घूमे टहरे आई रहली है। भैया रिश्तेदार हैं। तोहार का नाम है बताओ, नंबर बताओ, तो भैया मर्द से हुआ भैंस भागत रहा है। हमार नाम है झपाए। तो चश्मा ही का हुई हो? अरे एक आँखी से देखात ना है ना, तो एक खातिर एक निकाल देनी देखे खातिर। एक आँखी निकाल ली ने भैया, एक जौन है लाग गया। अरे यार, बिंद मोतिया भर रहल तब लेके निकलवैनी है। अरे बिंद मोतिया का कहे? आँखी पर लप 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 हुआ भैया। नमो बताओ नहीं। अरे यार, कहत तो हैं, झपड़के नाम बाटे। अच्छा, झपड़के वो जो गाँव वाला हाँ, बिंदाव से आवेली। हाँ। बिंदाव से। अच्छा। पहले नहीं बताया यार, मार देना, पछताई था फालतू। अरे तो कौनो बात ना है। भैया चीन के मारा जात, चला मारे, कौनो बात नहीं करता, छड़ी भाई। ठीक है यार, बैठा जा, आप डरात ना जा। अरे हम डरात ना है। खेते बाड़ी तनी घर में हम देखे हैं। आवत घर से आवत। अरे तो ससुर के ना तो खेती बाड़ी जाबा तो घर के मेहररुआ से बतला भाई। भैया, ज्यादा ना बोला। ये बहुत खराब ही गाँव है। मार मार गिरा दे। अरे तो यार, अरे यार, ये बताओ कि ये बतलाई कैसे रे? कुकुर बिलार ना बैठल बाटे। आवत है, एक ही भैया जो हमारा भैया आवत है। देखा तो क्यों ना बाटे यार। ए, यार एक बात बताई हम। बतावा, एक नहीं 10 बतावा। आज जिंदगी में पहली बार ई गाँव में आइली हा। हाँ। लेकिन अब दोबारा कसम खात है कि ई गाँव में गोड़ रखे ना आइब। गोड़ अगर कसम खा के जात हा और गोड़ रख ले हा तो दोनों गोड़ कटाए ले आरी से गाँव से। अरे हम अपन जान काट के रख देब, ई गाँव में आ गई नहीं दोबारा। चला उठा भागा। चलो ही नहीं। चला नहीं पूछे गई। गोड़ा ले लिया। ससुरा, कहा था कि हम खेते जात हैं, तो हेने बैठ के बतला। जाए के एक लोटा पानी चुक जाए। के नानी मौसी बैठल बाड़ी है, ने बतलाई हम हो। चला।